का हाल है हो भैया? पाँव लागी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो, आओ हो, आओ। बड़ा सफाई किया हो। आओ, कहाँ जात हो? अरे कहूँ नहीं, गए रहा मूर्ति देखे। ओ भैया, नवरात्र चलता है। हे भाई, बड़ा नीक लागत है, हिताई चारों तरफ जाओ तो बहुत नीक लागत है, देखे में बहुत मस्त लागत है। महारानी हिताई घर घर छाई है। आओ, आओ, जल्दी आन का है, आओ, बैठो, अबे चले जाओ हो। अब बैठाओ ना, बैठाओ ना, बहुत काम है अभी, अब सब जगह हो आई, सब जगह दर्शन पानी कर आई। घर से निकरे के चाही, जाए के चाही, हर जगह जाए के चाही, जौन यथाशक्ति हुए तौन दान करे के चाही। जगमग जगमग सब तरफ पंडाल लाग है भाई, कहूँ जागरण होत है, कहूँ कीर्तन, बड़ा बढ़िया लागत है, बड़ा देखे मस्त लागत है भाई, का जानो। नहीं, नहीं, आओ हम चली थे, ई सब अब्बे कइ लेबे, बादो में कइ लेबे, आओ हो, आओ। अरे, अतरे दिन बाद आए हो, हम सोचा आज पाड़े कहाँ आई है, आओ, आओ। हाँ, तो चलो, चलो, कोनो दिक्कत थोड़ा है, चलो। बैठो, बैठो। फुर्सत नहीं रहती, बड़ा काम धंधा रहत है, सर, कहूँ आवे जाए के मन नहीं रहत है। हाँ। सुनी हो, कहाँ गए हो? हाँ, पाड़े आया है, मनो चाय बना डारो, मनो पानी ले आओ। अरे रहा दो, काहे इतना चिल्लात हो? पानी बत्ता पिया है, हाँ, चाय पानी का करे? अरे कोई बतवात होई, परपंच करत होई, और ओकर कौनो काम है? सही कहती हो जीजी तू, हाँ, सही कहती हो, ऐसे है ये। तू दुइ जनी हमरे परपंच करत हो, हम जानी थे, जे हमार परपंच करी, देखा जान लो, महारानी चूस ले हैं। अरे जब तू नाहीं सुन पावत हो तो ना बोला करो, मामला समझ लीन करो तब बोला करो। काली महारानी देखा नीक न रखिहैं, हाथे गोड़ देखे टूटी। भगवान ऐसे तोहार कान हरि लीन ही। हाँ, हियाँ बात होती दोसर, तू कहत ही दोसर। सही कहत ही जीजी, देखो तू कितना बोलत ही। और बताओ, भूखी प्यासी हो, कुछ फरहार वरहार के इंतजाम हो जात है कि नहीं हो पावत? अब तेरा पैसा कौड़ी तो रहते नहीं कि रोज रोज केला सेब संतरा मंगाई ली, और सेब संतरा और केला खातिर थोड़े भूखी रही थे। ओ बहिनी, जेकरे धना होय, तेकरे सेब संतरा गांजा रहत है, तेकरे केलो बाजार से आ जात हो, जेकरे नाई है, तेके आलू के सिवाय वह है, और बहुत जने के आलू के सुबिस्ता नाई है, लेकिन हे महारानी सबके पार करथी। हमका 9-10 साल होइगा भूखी रहत, और महारानी सब नीक नीक राखे हैं। बस महारानी इतना कह दे कि हमरे दोनों लड़कन के, ननकन और झिनकन के, इनके दिमाग ठीक रखा। लेकिन एक चीज जान लियो बहिनी, नवो दिन ना तो तनिको थका लागत ही, और ना तो नवो दिन चाहे जितना काम धंधा करो तनिको आलस लागत ही, और ना खाए पिए के मन कहत है। महारानी जैसे आप रूपे सबके अंदर बसी रहत ही। हाँ, एक चीज जान लियो, जे अपने सच्चे मन से नेवरता महारानी से कहिस और मांगिस, तेहका मिला। अभी आलू आए छीले थी, अभी तक तोरे बना नहीं, हमरे है बहनी चुनी का, हमरे सबे खाए बाबा तोरे। बहुत देर से सोए के उठत ही, लागत है कुछ करत धरत नहीं हो। अरे तो ई कान भगवान तोरे ना दीनी तो चुप तो रहा हो, बहुत बोलत ही, देखत ही। हाँ, इनका कोई बुलावा नहीं रहा, लेकिन पूरा गाँव खबर ले आई हैं। और आओ कहीं नहीं कि चलियो मूर्ति देखे। है नहीं, अपने घरे जाए, अपन काम धंधा करें, जहाँ जहाँ टहर टहर रही सब बताई दे। ए बहिनी, मौका मिलते नहीं है, मर्दे मेर पाए हन कि वो अपना सब जगह नतान घूमत हैं, कहूँ हुआँ, कहूँ हुआँ, सबे बुलाया रहत है। हाँ, जाए कहूँ नहीं पाए ना, लेकिन काली महारानी का परछे रोज जाइत है। हाँ, रोज जाइत है, गौरा तू परछे जरूर जावा करो, एक लोटा जल दे, हम कहा जात है। ए लुटावन दुल्हन, तू बताई दो दुइ जनी का बतुआ थी। सुनी हो, कहाँ गए हो? कहाँ भाई? पानी ले आओ। कोई आएगा होई द्वारे? द्वारे कोई आएगा होई? अरे तो कोई आवा हो, तेका पानी पत्ता पियाए दिए दियो। बहुत बरबराही लागत हो जिज्जी, तोहार आदत पड़ गए है। हाँ, मुँहा तो उनका खूब ही हो, बोलतो बहुत ही। मने इनका बुलाए के बैठाए ले हैं द्वारे पर ही, नाई भाई के द्वारे काम धंधा देखे, रास्ता चले लागी कोई देखे, बड़ा हाल चाल करत हो। काल हम गए चौराहा की तरफ, लेकिन हे, यह जगतिया नीक बहुत लागत है, जगह जगह चौराहा मूर्ति धरी है और बढ़िया भजन बाजत है, देखे में तो अच्छा भी लगता है। महारानी का देखो जैसे लागत है, बोल दे हैं, वाह, जय माता दी। ओहो, बड़ा बढ़िया लागत है। तो चौराहा पे गए तो एक जगह चौराहा पर रुके पान खाए खातिर। एक जने पान एक दुकान पे खड़े रहे, बड़ा लंबा छोड़े रहे। कहेन, हाँ, कहेन, सढ़ुआने दिहेन 40,000 रुपया, तब भैंस आई है। और 20,000 रुपया हुआँ दिहन है, 15,000 रुपया हुआँ दिहन है, चंदा हम मूर्ति लावे में यहाँ दिहन है, कम से कम कुछ ना बनियो, विश्वास ना करो, 7-8 हजार रुपया दिहन। मार लंबा लंबा छोड़े रहे, और हम वही ठिना ठाड़। वो इतना बोला किहिन, बोला किहिन, तब तक पनवा वाला कहिस कि महाराज हो, रुपया 40,000 तू सढ़ुआने दिहो मानित है, 20,000 रुपया तू फलाने के दिया हो मानित है, तू मूर्ति स्थापना करे में चंदा 7,000 दिहो मानित है, लेकिन हे महाराज, जब तोहरे पास अतना गांजा है तो 200 रुपया तू 6 महीने से पाने के उधार हो, अभी तक काहे नहीं दिहो? अरे पनवा वाला कहिस तो धोए डारिस पनवा वाला, और का, बहुत नीक किहिस एमेर कहिस तो। नाहीं चली हो, केहसे बतुआत ही? तो यहाँ काम धंधा करे बाची है, आओ अपने बूते ले जाओ, नाहीं कोई पठाई दियो। तो उधर ताक ताक के का तू बोला घुरावत हो? क्या आवा है? हमरे यहाँ के कोई घुरावे आवा है? हमरे यहाँ के है तो हमका सबे घर में हमरे बहुत मुहात है। हम कहूँ तनी भर इधर उधर चली जाती तो ऐसे सबे घबराए लागत है। बुढ़ऊ हमरे तो हमरे खातिर जीव दे दिए, वो हेरे लागत है कि बूढ़ा कहाँ गई। हाँ, लड़के हमका बहुत मुहाई जाइत है, तोरे मेर दिन भर हम डांटी गरियाई नाहीं जाइत है। देखत ही, देखत हो भगवान कान हरे हन के देखो का, हम सबे का बतुआवा जात है, घोराई नहीं द्वारा भी का कहत ही। अब का करें, इनके कनवा नहीं है तो इनके जोन कहे तुम सुनो। तू दुइ जनी हमरे परपंच करत हो, हम जानित है। हाँ। ऐसे नहीं तू ये गतिका पहुँची हो। जाओ अपने घरे, अपने घरे जाओ, जाओ कुछ काम धंधा देखो जाए, धूप अगरबत्ती के दियो जाए। जाइत है, हाँ जाइत है, जाइत है। तो जिज्जी हम जाइत है देखी जाए, नहीं दुइ जने बहन हो हेरत हुई हैं कि अम्मा कहाँ चली गई। जाइत है फिर अइबे। जात है। तो फिर आयो, हाँ। ना, अब चली थे। अरे, आस ना करो, पानी बिना पानी पिए ना जी। अब चले तो अभी चली आओ, सब जगह दर्शन वर्शन कैले, ओकरे बाद द्वारे पर अपने देखे के हेटा अकेले हैं, लड़के सब बहिरे हैं। एक जने मुंबई रहा था, एक जने लुधियाना रहा था, घरे कोई है नहीं। अच्छा, चल देबो? तो फिर आयो, हाँ, आयो जरूर पाड़े। हम चली थे लौटावन भाई। हाँ, चली थे। पालागी। अरे भैया, भैया, भैया जी हो, भैया जी हो, जय भैया जी हो, जाओ, जाओ, जाओ फिर जाओ। जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी।